देतू हम तोरी, लइ आवा फटाफट। चल, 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 छोटकी, चल, बुढ़िया आज कुल तोर नाई। नन फिर आई। का ए अम्मा? अरे मोरी माई, रमवा कुल तोड़ ए छोटकी, आम कुल बटोरहिन तो। हाँ, जल्दी, कुल जल्दी आम बीना। गेहूं बाटइ पिसाई लेई, हमार बिटियउ फोन करे रही, आवत आटइ त खूब खाए हचक के। सोचत रहे दमादो के बोलाए लेई, दुइ चार महीना रहइ, लेकिन एन्हन का फाट जात है ना। अब हमार बिटिया दमाद आ जइहीं, चार दिन रह जइहीं, त दुनो मिली पटियती चालू कइ देइहीं। कउनो निरमा चोराए, कउनो साबुन चोरइहीं, जैसे हमार बिटिया कतउ दूसरे क हई। बियाह ही भवा बा ना, बियाह होइ गवा, दूसरे क थोड़ा होइ गई। अब आए जाए रहे। ए पतोहिया, कहि देई तनी बढ़ाई देइहन, नहीं त आए त खाना ही न पाए। का है अम्मा? का है अम्मा नाई, हमार आज बिटिया दमाद अइहीं जानू, त तू जा खाना बनइना और बढ़ाई दुहू। अब इन केतना दिन भया आइले उनके लोगन के? फाट गई तोहार, बिटिया के नाम सुने हमरे। अरे आए दिन तई परल रहा दिन, काकर बियाह किए हुए तब? त बियाह नाई करत रहे तब तोहार से फाटत रहा कि बैठाए हइन, बैठाए हइन, सियान बिटिया बियाह देहे, आवे जाए न हुक त घर हवै। अरे तो रोज तीसरे दिन पहुँचल रहे नहीं रे। कहिया आई रही? कहिया आई रही? दिन भयल आइले? अरे 2 महीना होइ गया। 2 महीना होइ गए। ऐसे बढ़िया बिना बियाहे कहीं बैठौले रहल हो। ऐसे अगली दाई हमार बिटिया आई रही त कहे धोती निकाल दे, तो लुगरी लेके चली आऊ, अपना रोज एक अखे बदलबू रंग बिरंगी, मैचिंग मैचिंग चूड़ी और साड़ी रोज एक बदलबू। इहे तो कुल तोहरे पिराला, देख ना पाऊ तू। हाँ, पिराला। जब देखा तब बिटिया पहुँचल रही नैहरे। अच्छा, तू नैहरे जा, तोहार भौजइया कहे का दीदी आई गयो, तोहे कैसन लागे? अरे, त हम साल भर में एक बार जाई था, रोज तीसरे दिन ना पहुँचल रही। तोरे ये कौनो पूछबे नाई करतन त जाबे का, साफ बताई त। जो सूप लियो पछोरी, कहाँ गई बिच्छिया? नहीं कहूँ होई। भेजा। उहीं कतौ होई। कैसे सभी बोलत हिन, जे अवैया रहे उहौ न आए। ऐसे हमरे नैहरे से केहू आइ जाए, इन्हन के फाट जाए। का उ आए केहू? इतना जलन बा हमरे बिटिया से, इतना जलन बा, का कही। भगवान इन्हें से बिटिया न देही जाना। आवा अम्मा। आवत है। कहत है ना, हाँ। हमार बिटिया अवैया बा, हाँ। त पतोहियन के जरन होइए का आवत अहिन। काहे के? अरे उहे कि खाए पिए रहे, अब ओकर बियाह होइए बा त आवै ने। आए। तब? अपने घरे दुआरे न जाए। अरे उहे ने इनकर से सोलगत रहत है ना। और बाऊ भले? हाँ। सोने के दाँत लगवाए हऊ। हाँ। तब तक तोर के निकारे के पड़े अम्मा। हाँ, जब तोहरी किनारे है बिटिहनी तब आए। तब आए? और का? मतलब जब बचपना ही से अम्मा खोड़ा ही रहीन, ना? हाँ। हाँ, ठीक बा, जा तब घास ओस कइले। जा। जा। जा अम्मा, आवत रहू। बतावल अम्मा सोने के दाँत लगाए रही, रतिये के जाई एक दिन लोढ़ा लइके तोर लेई का? ना कुछ 500-600। का अम्मा, बोलाऊ का? बोलाई है कि आवत ही ना तो ननद छोटकी जाने। अबे फिर आवत ही, अबे आई रही ना। इहे गेहुआ लइके मुँह भर दे, मुँह फाट जाए तो नन के। फेर आवत हईन, फेर आवत हईन, दुनो जने फेर आवत हईन। बिटिया हवई आए ना। आज दिन भर ही आई ही। दिन भर आई ही। अपने घरे दुआरे रही ने। तू ना जा, तू नैहरे, कूदू जिन नैहरे जाए बिना। गोड़वा काट ले हँसुली लइके। काट देबै। जा खाना बनाइने आवा। ओ का करही बनाई ने का बड़कू दुनो जने मिल के बनवा ना। तू सभी देवरान जेठान केहू के पटत नाई। ठीक बा, बनाऊ। बनाई देहू, देखू मरचा जिन झोंकू। नान के लड़के पिए था भाई बिटिया के हमरे। खाई ले तीते तू हुक तीते आए। दुइ दुनो जने बउरहिए निकलिन। छोड़ा हमार बिटिया आ जाए, हम खुदई बनाई लेबै। ए मम्मी, आइ गे। अरे बिटिया, त आइ गे। हाँ, हला पकड़े। अरे परेशान रहू। ए नहीं बिदत हम पागल भई रहे। अरे माँ बिटिया हो, बड़ी हो जाबू ना, नानी तोहार पायल दे, झुमका दे, बियाहे में तोहरे नाचब। अबे तो न देबू? अबे कहाँ पहिने लाए बा? पतोहियन, आओ बिटिया, आ गई, पानी सानी दे। यू, अरे जवन नातिन भई बा कि का कही, लागत तोहरे उनकरे। कहाँ गए नो नाइयान का? आधे रास्ते छोड़ के चला गए, दीदी, आई गऊ? हाँ, आई। आई गई, तोहार सब सोड़ ऊपर गे ना। सही है तो कहा थी, का गलत कहा थी? रोज तीसरे दिन पहुँचल रहे नी, कवन सेवा पानी अनकर करी? देखू बिटिया। शुरू होइ गए तोरे घरे के ड्रामा। ई भी दम अपने बिटिया बोलाइत नाई। हाँ। उ तो हमार नतनी के देखे के रहा तब बोलाए है। हाँ, रोज तीसरे दिने पहुँचल रहे नी, बोलौती ना। तुरंत थवावत नाई है, चार ठे दे दे खिलाई। होई जाइए बूढ़ा ना तो लइके खेलैबू ना। ना तोहरे होता ना उनकरे होता, दुनो के दुनो जने बाजिन ठाटिन, का जनी क्या से आई गई हो। हमरे बिटिया के देखा, कितनी नीक बिटिया भई बे। ई बिटिया तोरे घरे आवत ना रे, इतना दाई फोन लगाऊ तब अच्छा, पानी उनी पिएबू, खाली लड़ लेबू, बिटिया के सामने लड़बू? इहे उहे सुने बड़ी होए लड़े। वो जान जाए कि ओकर माई कैसन रहनी, ओकर नानी कैसन रहनी, तीसरे दिने नैहरे पहुँचत और ओकर मामी कैसन रहनी, ई न जाने। उ जानी ओकर मामी साल भर में एक बार अपने नैहरे जात रहनी। हाँ, ई न सुने कि मामी के परो बैठ कचर कचर करे हईन। तीसरे दिने जब देखा तब बिटिया हे या देख, हाथ खाली जाए लगे ना, ते चानी के चुन्ना बलवाई दे। पैसवा दिया। धइले हो? पायल बा। पायल त हम खुदे बनवाई देबई। गोड़वो खाली बे, कई पायल। कहाँ गए छोटकी? तोर तो सोड़ ऊपर जात, हमरे बिटिया के देख लेथे। का भाई? हाँ, का हवा ये उतई मान? पेपर बैठा ले हो तू। सोचत तही बिटिया, अब तू आई गई हो ना, तू इन्हन के लाइन पाइन पे करे रहू। का लाइन पाइन पे करे रहा? पानी ना पूछी ना एक बार। आए गई नी फूका औरो। पहले पानी लियावा, मेकअप करके बैठी हो दुनिया भरे का। हउए नल बा और लोटा ही दुआरे रखल। कह दा जाए कि लइके पानी पी। पैदल ही गोड़े कहीं। और कैसे आई ही? कहे देखा या भगवान गोड़ देहेन ने, ई कई डोलत डोलत आ। अरे बिटिया, इनकरे भतारे कहे है, जा गाड़ी से लिया आवा। ए हरा के दिहीन, मना कई देहे न तई। तेल के भरवाई? इतना महंग के तेल के भरवाई गाड़ी में? देखू, 50 रुपये के तेले भी ने एकर सो लग गया। कहत रहे पहिले जब नई नई आ रही तब से दाब देहो तू, इतना न बोलती। हाँ, इन्हन के दाबब ना। कहत हैं। के कहता? तो हम आ गया मैरून कलर लिपस्टिक लगाई के, दीदी सही कहत हईन। तौर का गाड़ी में तेल के भराए? देबू भराए बदे तब गए होतन। कुल जब से इनकर बियाह भव, कुल बेटवा कमाई दाब दाबे धरत हईन, जानू बिटिया। अपने बिटिया के लिपस्टिक ना लौकत हिय कि उ कौने कलर के लगौले हैं। मैचिंग मैचिंग त बा। हाँ, बिटिया करे त ठीक है, पतोहिया करे त बेजा है। पतोहिया का करे करे? नहीं। पतोहिया अपने नैहरे जाए करे। काहे नैहरे जाए करे? होवाई देखे। होवावत त नाई हऊ। बाय त खेलौतू काहे न? हाँ, बिट्टी बड़ी होबू ना, तोहार मामी तोहरे बियाह में झुमका 3 तल्ला के दे। हाँ बिट्टी, सोने के पानी नकली चढ़वा के दे दे। देखो, जर गया हमका। देखो बिटिया, यही लतवा से मरतू अपने मामी के एक लात, सही हो जात। देखावत कि हाथ में देखा तो कुछ पहिने नहीं है। बड़की आइन है। अब पानी ओनी हमरे बिटिया के देबू कि नाई? उहे नल है दुआरे, लोटा रखल ह, जाए के लइके पानी पी ले। चला ठीक बा, आवे दे, जब तोहे तोहर भाई बाप आने यही, तो उनकर सब टंगिया पकड़ के गड़हवा में ऐसे निहुराई देब, सुरुक ले। वो ना तो हम खुदे ले जाए के दे देब। और का? पकड़ बिटियो, हम पानी लियावत है ने तो का? हम पकड़। जाके ले लेब ने। अब बूढ़ा जात जाए दे। ने, पानी इहो सही कहे, जो। जाके ले लेब अपना, तोहू के ले आई। हाँ। हाँ, घर और खिलाओ। और ना चबिया, उही हमरे मुड़वा के लगा चाबी बा, तिजोरी खोल के काजू बादाम से ठौरा बनाई तो का बिने। जो। हमरे लोगन के कहियो चाबी ना दीन बूढ़ा। आ देखा बिटिया बिटिया कहते। चाबी बतात हन, ओकरे तरे बा। यही थोई बिदा काजू बादाम लियाई, झोलवा रख दे। हाँ, ठीक बा, धई दे। ई देखा, का फुसुर फुसुर क्यों है हो? कुछ कहे ना, कहे जात है, पनिया पिकावत। अरे नहीं, बताई दे, लिखी ही नहीं। घर दुआर हो, अपन जाके लेके पीतीन ने। हाँ। सही बड़की माई बोल हन, मुस्की जवन मारत हिन। जवन जवन बोलत हो। हाँ। बिटिया आई गई तार, बड़ी फरार हो गई हो। तब का? हाँ। देख, जर, हमरे बिटिया के ना, हे ई कहे कि तोहरे बिटिया के लड़के ही न होए, होई जात हमरे गदौरी में बार जामे, ले जमाई ले बार। देख हमरे बिटिया कितनी निक बिटिया हाँ, बा। तो खेलावा जितनी निक के बा। हाँ। ए, के जान बिटिया खेलाई, एक बिटिया एंकर होत। रोबो नाई करत, कितना प्यार से खेलत है, देख, तोनहन का आँख फूटे जर। खेलाऊ तू एक परी गइल है ना। बिटिया चिंता जिन कर, बड़ी होबू तहार नानी तोहे हार, झुमका, कुल बनवाई, खेत तोहरे नाम करब। पतोही खातिर जरि गयल हो। पतोह मांगत ना देही। पहिने थऊ इतना बड़ा के घपका लटकाए हऊ, इतना बड़ा बड़ा। ई तो हमार भतार लायक दिए बा, तू ना दिए हऊ। हाँ, तो भतार लिए के देत ना, तू पैदा करे रहू भतारे के, आई त हमरे बेटवा। अब भतार भतार करे हऊ। तई तो चुप रहो, कौआ के नाई काटा ही दौड़त है। खाओ, खाओ, खाओ। ले आओ बिटिया पानी। चला घर में देखल जाए कि काव का निकारत है। हाँ, चल तुम देखा तो खिलावा आई बैठ के। हाँ, जा। खिलावा अच्छे से ना। ठीक बा। हाँ। हाँ। तू सब खाना ले आवा, हमरे बिटिया खियावा। खाना नहीं, चार जा चूल्ही का आग दे। ई तो और जुड़वाई देत है बोल के। एक ठे रहबे कि इहौ, अरे बिटिया, दूध ज्यादा पी लिहू का? नानी के लगे आए के मस्त भई हऊ ना? हाथ परिउत हऊ हमहिन के, पूरा चेहरा हमरे पे गवा बा। नकुरऊ हमरी के नाई छितराई गया बा मुँहऊ, पूरा डिट्टू नानी के परी हऊ। अले बिटिया, हवा लागत का? ए माई, हले पनिया पीऊ। पनिया? मजाक करत रहे, हम पानी थोड़ो पियब। यही नाते कहे आपन बहाना लइके कि इन्हन के सामने इन्हन के फाटा ही न। का जो ये बदमवा निकाले। ये माई मजिक रखी है रे। अरे तब का, 4-4 5-5 किलो धरे रही थे। इन्हें देहे जिन खाए मोटा इन्हन के का कराई देई? अब और न, बतिये ना सुनती तब औरो ना सुनी। हे, बिटियवा के देख नकुरवा त एकदम हमरे, अले ले ले। अले माँ लल्ला ले। नुकुरवा के बतिया कहू ना, उ डेराई गई, रोए लाग। सोचे सगन नानी ना, इतना बड़ा नुकुरवा हमार रहे, काम नथुनी पहने। हे पतोहिया, अइहा। अले ले ले ले, ए बेटा। ओ, इन्हन तो सुनबई नाई करती, ले बिटिया। ओहो। का बोलावत है लड़किया रची, चुप कराई दे हो तू। पी ले, पी ले। ओहो। काहे पैदा तो किया है, खिलावा। ले ले तो। बाबू। अरे महारानी हो, ओहो, मामी के देख के रोवत का? मामी ना, नानी के देख के रोवत बा कि अपने जीरा मती नहीं, हाथी मती। तू तो ना बोलबई, तोहसी बेकार बाटे। अले जाओ के खिलावे ला, ले जा, ले जा। पैदा घुमा लिया। का तरह ना पैदा करे के, रोवत बा, चुप ना करा पाई। ले जा खिलावे, उनके माई खिलावत रही, हम थोड़ू खिलावत रहे मैं। देखू चकोटू चकाटू जिन, इन्हन का आदतउ खराब बा। तोरे बिटिया के ना, अब वहाँ लई जाही, ऐसे चकोटी काट के जानबूझ के रोवइही। तो हमरे बिटिया के हमरे लगे रहाई देवा करे। जाए देव खिलावत कैसे चुप बिहा आऊ। तोका बदे ना चैन वैन बनवाए है। तो दई दू जा ले। हाँ, जात की देबई। इनके सब औ हचक के खाऊ बिटिया, दुबराऊ जिन। हाँ। हमेशा दामाद कहत है, नैहर में जाथिन तो दुबराई जाथिन, जो ते डांडे डांडे कुल लकलकात रहत है। हाँ, तो का करी? तोर यहाँ एक बात काम बहुत करे के परत है, ओन देखी तान लेही, ओन देखी तान लेही। हाँ, कैसे बर्तन मजवाई, बटोरवाई। देखी थे ना, ये सब कैसे तानत हिन। कहीं आई हो दीदी, खात हो जा, भैंसी कोयर काट लिया आवे। काव लेके आई है? कुछ तो नाहीं निम्मन। कहत रहे काजू बादाम लिया है, झूठ है। अब उनके सबे के सामने कह दे, तोरे खुदे रखा बा, का लेके अउती? हाँ, ले जो धर तब ले। कहे रहे, फोन करे रहे, का लेबू, तब कहू कुछ ना आए बा। ले जो घरे में धई दे, और देखा भौजइयन कुछ बनाए होई, जा लेके खा, ठीक? ही खियाई दहीन। डेराऊ जिन, तू हचक के खा, हम बाई ने राशन पानी लियाउब, जा। दबाई खा, दिन भर में दू तीन दाई खाऊ। हाँ, काहे नहीं। खिलावत त बा जना। ए छोटकी। का हवाई दीदी? देखत त हऊ, पैदा कइ दिन है। पैदा कर तो दे दिन तू खेलावा। हाँ, खेलावे के दाना, इनके लड़का रोवत ह, चुप कराए दे। और आइन खाली बैठ के खाए। काम धंधा को करबे न करी, हम ऐसे नहीं करी। हमरे लोगन के ताना कैसे सुनावत है? तब का, हमेशा ताना मारता है, तो दे दिन खेलावा। का रे? चेंगा संभारा। कहूँ अपनी नानी के तरफ से ही का? चुप! नानी पड़ी ना है। उहे त हमहू के लगत ह। जैसे उ काम कइले काम धंधा करब न, उही से करवाऊ। हमरो बस का ना बा, हमरे इतना जांगर ना फैदलाया। और का ना, तुम्हें दे देंगे मम्मी, इजू दबाओ अपने। हमरे बिटिया तुस भी मारत जात हो रोज। हाँ, लेके जा। अरे मोरे मार, तब का खिलाए बदे दाई दू हला खिलावे, चुप करावे। हाँ, तो चुप करा, अभी दे रे, तुस भी कोट न कोट आपन बेटवा, आपन बेटवा भेज दिए विदेश कमाए खातिर। बम्बई भेज देन कहाँ से होई हमरे लोगन के? हाँ। तो दो दिन खेलावे ला चुप करावा, छीन ली, ऐसन का बहुत हईन, देखे हई। चला चली, लड़का खिलावा बेकार हईन। हे बिटिया, यहाँ आओ, यहाँ आओ। बोलाई दे, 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 भल ले पियजिया ले जाए। ताजा, ताजा भाव दुनिया भरे के पियाज कुल का होए? इन्हन त खाबउ करिही, गाड़ी में पत्तरउ भरिही। का माई? का माई देखत नाई हऊ? अरे, मुझे पियाज भई बहुत दूर। हाँ, पियाज त भइन जो भोरा लियो भल ले जाए लागे ले जाए जो। सही में? और का? उन्ने कुछ बोली ही नहीं। उन्हन के बोलाई दे, जब तक तोर माई बताई ले जो ढोई ढोई। तब जात ही लेके हाँ, जो। बड़का वाला ने? हाँ। कुल भर ले जो। तब का हमार बिटिया दमाद न खाई त का करी इन्हन खाई के? इन्हन के चाहे जितना खियावा तब जस न निहोरा। माई, ले दे। अरे, हे ही भर पहिले। अरे, ये भर तू, बाहर। हाँ, भर, भर ले, भर ले। घरे आपन जल्दी भर ले, हाँ। जल्दी, जल्दी डाल। का हो अम्मा? का? के ना चाहत ननद हमार अपने घरे, लेकिन तोहरे लोगन के इहे चाल ने ना निक लगत। का ना निक लगत? उ का, जितना घर में रहे कुल साफ कइके चल दिए लइके। तो का भा? इतना पियात भा पर्वत का। तो कुल नहीं के भेज दा। तोहरो नैहरे भेज दी का थोड़ का? नहीं, कुल नहीं दादा, अपने घरे खरीद के आई खाई। ए बिटिया, आराम से भर रे, कहि देत हउ, उहारो ये चला जाए, उठाई देब त। अही न लिया जइही। हाँ, त भर ले, भर ले। का भत लइ जाता, इतना खेत कियारी बा, दुनिया भर के पियाज होत, हमार बिटिया लइ जात, का भवा? अरे खेतवा नहीं के नामे लिख दा। लिख दी? हाँ, लिख दा जा। तोहे से बर्दाश्त होए? हाँ, बर्दाश्त होए। चल रे, चल आज लिख देबई। का भे? चल अब आज तोरे नाम पे पूरा खेतवा तो लिख देब कहत हईन। हे पियाज के ले जात है, ई का? हाँ। घर में जितना सामान रही कुल साफ करके लेके चल दिए। काव ले चली गई? चार ठे पियाजो नाय भरे हमार बिटिया, तो तोहार त फाड़ गए इतना में। लहसुन भरल रहल तो वो कुल लेके चल आखिर सड़ त गवा, देखा दौरी में फेंका बा। हे माई, गेहूं रखे है, जोन कहे रहे। चुप रहते भाई, खुदे बवाल भव, गेहूं के लालच मारी बा। जितना मिलत उतना भरे जो। नाहीं बा बहिनी, ड्रमवा में भर के रखल बा, उहो उठा ले जा। ढाला कई देब ना, बखरवई लाद दे, ढालवा अब चला जाए। हाँ, कुल लाद द, आ तुहू लग के चल जा। हम का करे चली जाई? तोहई सबके केता बिदा लियाई है? खाबू का करे? खाबू ना वहाँ जाए के? जब कुल रहै दे रे, जिन भर। तोका 1000 रुपये दे, मार्केट से खरीद ले, रहै दे। इन्हन का सोलगत कुछ करत। अब्बे घर में चीनी मंगा के रही, तोरे लगे पैसा ना रही, 1000 रुपया देवे जातू। देत त है ये, अपने बिटिया बिदा धरे न रहम, बुरे दिन रात बिदा तू देबू। निकरत त ना तोहार सबे के। तब गड्डी गड्डी परसन देखे धरे रहिन, गई नैहरे जमा कई दीन। धरी की रहे दे। भर, भर, तई भरत रहू, बहकावत ही। हाँ बहिनी, तू भरत रहा, भरत रहा। भर रे भर, जितना अमाए उतना भर ले। ए माई, दूसर बोरिया लियाई का? पहिले ओका त भर। का हो, कुल लहसुनवा भरे जाता हो पियजिया। देखा वो लहसुन। ए त आन्हर हईन, इनका लहसुन पियाज में फर्क ही नाहीं देखा। भरे जाता हूँ, और इन्हें का उखाई है? इनके बिदा छोड़ दे बहिने। जब से तई आई है ना, तब से का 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 करता। काहे के? तू भी का करबू? का करही, जब कुल दई दे आवत हईन, त का खइही? ऐसी बड़ी ढाल ए छोटकी, चली जाई। जाए दे, हो जाइए, वहीं खाइए। कहाँ जाई? वहीं जाई, अरे, अपने बिटिया खिए। का करे बिटिया खिए जाई? जब कुल लद के मैं जात बा, तू का करबू यहाँ? हाँ। ई बैठ के आलू छिलही है, बैठ के। चला, कुल बेच बाच दे, तब तो हमसे नैहरे चली जाओ, नेवासा पे। काहे नैहरे चल जाओ? काहे? नैहरे जाबे बूढ़ा। दुनो जने ला, खुरपिया ला, मर्डर कई देना हमार। काऊ मर्डर कर दी, जेले थोड़न जाए के बा। जेले ना जाए के बा। बूढ़ा। खाली तू सबे जीव ना ले तू, बाकी कच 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 कुल कई ना तू। भरे जाता हूँ गप गप माई के आता है ते। तो का करी? हम माई के है, हमरे माई का माई के है, माई जा, चली जा खेतऊ लई ले। उ तो कहता ही बा, कहा लिख दे। तई भर रे, तई भर। तोरन यहीं से निकल। कटई दाब दे मर जाए। हट जाओ यहीं से, हमार बिटिया भरत भराई दे। ए छोटकी, जाए दे, बूढ़ो जाइए वहीं। चल, हमन चल ए, बूढ़ो अपन जाइए, ऊपर पर जाए बूढ़ा। बिटिया निरावई भी दे, क्यों ना आइन? कहीं भर दे पियाज त क्यों ना भरिन? और दाली भात लग संगे रोज कबच कबच खाई ही। बिना पियाज एक ना खवाए। देखू, तनी से पियाज का दुहू, इतना बात बोले के। लई जे दमाद हमार मुर्गा चाप के खाथेन, खूब पियाज नाई नाई खाऊ। गबर गबर। हम त नाई खाती पियाज। तोहे कहे शुरू कइ दे, तोहू खात खाबे नाई कर तू। नाई, हमें नाई खाइक बा। नाई खाइक बा। तू ही सबे खा। भरा, का हम खाई थे? हम त ताकी ने। कहीं ना, अब भाई पावत है, उड़ाए ले जा, ताके को, हाँ, देखे। लरिया चुगत का? हला, हला, हला। हाय, पोछ दी। अरे माई। करे तो हमरे बिटिया है। ऐसे लबलबाबू त का होए? इन्हन त बोलते ही रहेन, तहु बोलते, फिलहाल भर ले। रान पड़ोसी केहू न देखे पावे भर। ले सुनुआ। ले चुप सुनुआ। गजोन दे रहे। वहीं बरजो अब टांगे है। और चौरा रखे। हाँ, चल। चल तब का। पूरा भर ले, चल निकल यहीं से। और एका भरे के बाद आओ, टिकोरा तोड़ के देई, मजे के भवा बा। गुरम्मा बनाई। हाँ, चल आओ। ये इतना ही रहा दे, तू खाऊ इतना। भर पहले उतना उठाऊ का। अरे, इतना उठता ही ना आज रे। आया तो तहु गाड़ी चाप के भर देऊ। हे, ये अपन लुगरी फुगरी ले। भरी। बस कर। हाँ, चल लेके पकड़। हे बिटिया, देख यार, झोप्पा झोप्पा लटका, मार फाट फाट टूट जाई। कौने दिन रात बिदा बा, और का? तोर ले। हाँ, तोर। कौनो देखत नाहीं तोर। और ई खिगिरा। हाँ, और तोर। चली गइया खातिर चारा वारा काट ले। अरे बाप रे बाप, अबहिन घर में कन प्याज लहसुन त लई गईनी, अब देखा अमवो पे जुटि गईनी। ई महतारी धिया घर उजाड़ के रहिहैं एकदम से। चली छोटकी के बतावत ही, अब्बे इनके बताई। चली छोटकी एक कही। हे छोटकी। का? तनी हऊ देख, देख कैसे दीदी कुल अमवा तोड़ लई जात हईं। अरे कुल अमवा तोड़ ले जात हईं, अबे प्याज लई गईन है। उहे देख ले, कुल प्याज लहसुन त लई गईनी, अमवो पे लग गइल हईं, महतारी धिया ना घर ना चले दीहैं। तब का बुढ़ियो ऐसे फूकै लाए बा? ई बता, हमने अचार खटाई ना खाब, खाली उन्हीं के मुँह। और का? चला दीदी देखी। चल, चल, चल तो, चल देखल जाए। तोर दे तू हम तोरी लइ आवा, पटापट। पीट। चल, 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 छोटकी, चल, बुढ़िया आज कुल तोर नाई। नन फिर आई। का ए अम्मा? अरे मोरी माई, अमवा कुल तोड़ ए छोटकी, आम कुल बटोरहिन तो। हाँ, जल्दी, कुल जल्दी आम बीना। उठावा दे, ले चलिन घर में धई लेवा जाए। अक्को आम दिहे मत, हमरा लोगन ना अचार बना के खा जानी ला। अच्छा, हमार बिटिया जौन चीज देख ले, तौने में तोहर सब एक फाट जात है। काली त तो से कुल घर दुआरवा लिख दा, जाए ये रहा, हम लोगन चल जाई। हाँ। लिख तो देबै के रहा, एक आम देतै नाई हऊ, घर दुआरवा देब तो दई देबू। एतना प्याज लहसुन कुल त बटोर के दा डालू है। कुल दई दू बूढ़ा, आम औ देता हूँ, हमसे अचार बनाई ना हे, हे खपचहिया मारा वैसे तोर दतवई टूट जाए। खपचहिया मारे दतवई टूट जाए। ले जो, ले रे पीट। देखी का करत बोला थिन। पीट। हाँ, पीटा, अब तार गोड़वा तोड़ देब। हाँ, पीट। हाँ, पीट। ऐसा ना, ई डंडा छोड़ा तो। ई आम तोर लोगन खातिर आयल हो? हाँ, जना नहीं लगाए रहन, तोड़त हन। ए छोटकी, हई जौन आम बा, उठा चल। हाँ, ले चला। ई का हो? ई का, हाँ? जैसे माता ले, वैसे एक है आम बने, ले। मना कहा त ना, भगवान करे चोपिए गिर जात, मुँह सड़ जात एकर, तब नगद रहा। नहीं ले, बूढ़ा दा। भगवान करे तार मुँह ना सड़ जाए। तोर तो सड़ी बा। ए मम्मी, जाए दे, हम ले जाए दे भौजी के। ले जाई, अचरवा उचरवा बनाई ले, अचरवा पहुँचवाई दे एक डब्बा। हाँ। एनकर भी जीवन ललचाइन भाई बा जैसे। सही कहे। का ललचाई भाई, अमवा न देबू त अचरवा दे दू। हाँ, घरे नाई का तोहरे आम का भाई, छोटकी, की चली ए छोटकी, कुकुर मतिन। छोटकी, का? अरे जैसे माई वैसे ही बिटिया हुई है। और का? जैसे माई खड़ूस वैसे बिटिया खड़ूस। वो पावे त मटिया दे दे बिटिया के, बिटिया पावे त मटिया खन ले जाए। सही बना, अब अचार बनायो नहीं लिहू, तब हमरे बिटिया के दे दिहू। दू डब्बा पठवाऊ। काहे ना? ए, ऐसे बढ़िया अचार जिन बनवा हो, आम ऐसी धई दे। नहीं, अचार बनाए के आम धई दे, सड़ गया, खाई लू, दाली चावल के संग ही। तो जब बन जाए तो हमरे बिटिया के दे दे, का भता? अचार बनाई दू ना, अपने घरे भेज दू। हाँ, इनकर भतार ला के दी है ना, इनके भतारे से कह दा कि मसाला, तेल, नमक जौन लगी ला के दे दिए, बना के दे दे। हम तो कहा थे, हमें अमवा दे दे, हम ले जा बनाई ले। काहे अमवा दे दे? तब अचरवा दे दू। अच्छा, ई बताओ, उ कतौ बहरी क्या? आ तो तोर नंदई ने। अच्छा, ई बतावा, कुल नंदे के दे देई, त अपने का खाई, तुहे का खियाई? अपने के हमसे भूसा खावा जाए। भूसा खियाई खाबू? एको दिन भूसा खिया देब, खाए के मर जाबू। हाँ, तुहन के बना के दे देब, खाए ले मर जाबू, समझू ना? ई तहार बहुत बोलत, छोटकी। ई कुल सिखाए बा ना, तहिन कुल सिखाए है। हाँ, काहे ना, तोहार ना देखत बा राम। नहीं, नहीं यार, ई सही रही, जब तोहरे संगत में रह गई ना, कर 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 बिच्छी होई गई। हमहू नई नई आयल रहली ना, तो बड़ा निक रहली, लेकिन तोहार साथ पाए के बिगड़ गए। अरे बाप रे बाप, हमार साथ पाए बिगड़ गई। नहीं। चली, एह लियाओ, आम दे। ऐसा ना बूढ़ा, सुना, हटा तो, आम छोड़ा तो। जाए दे, कहा थई ने, अचरवा बनाई दे, तोहरे जिम्मो आई ने, दई दू डब्बा। हाँ, तेल मसाला देल है ना, बनाई के दे दे जिम्मो आई। एके लई जाए के ना, ताला मार के धर दे बक्सा। जो, जो, जो। जो, बतियो नहीं है रे, फोन लगा ले माई के अपने। बतियाई ताई। ले जाए। बताई दू, ले दू कुल। दे दे। नंदऊ। तोर माई चाटे, हे बिटिया, चिंता जिन कर रे, ये सबे कब ले आखिर रखई ही? सोई ही न का रतिया की? ताला मरही तोड़ के दूसरा ताला लगाई दू। रात की ओहर हम खड़ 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 कुछ न कुछ करे, मोबाइल बजाए देम ना, एहर ते पट पट कुल पीट लेहे। आधे का मुँह फाट गया बा, ओका तोल लेने खराब हो जाए। होवा एक खेऊ। करी, डंडी डंडी पीटी है, अचार तो ना बन पाए। जाए दे, रतिया के ते फंसाए रहे, हम ऊ लेके आ कुर्सी लगा के तोल लेब। हाँ, ऊ ज्यादा ठीक रहे। चल। इतना फराब का करी ही अपने बिटिया के चल दूध दूध पियाए दे। हाँ, रोवत हो। तब आओ। जल्दी से जुड़वाई के पियाई दे, वहाँ रोवे लागे। ई का हो दीदी? ई बतावा, चाय बनावे के तो दूध ना, ई का करे के लेके अइलू है? अरे अपने बिटिया के पियाइब ने, रोवता। पियौलू है ना, केतना पियैबू? 10 लीटर दूध तोर बिटिया के चाही। अरे त नन्नी के लड़किया हौ, पिए खाए ने नन्नी अउरे आइबे। त अपने भतारे से कान कह देलो तो एक ठे गाय बांध देलो तेन। ओ भैंसिया दूध दूध बाइन के था बिदा, तोहे सब बिदा। हाँ, हमरे लोगन त खाम ना, कुल तुहा तोरे बिटिया खिया दे। रुका, अपने माई बुलात। हे मम्मी, यहाँ आओ तनी। बताओ थई। का बा बिटिया? दूध छोल लिहिन लेके आ रहे। कैसन रे कपारे पे खड़ी है, दूध छोल ले बिटिया के हमरे। ई बतावा, अब साझे के ताला लाबू कि चाय दे, चाय दे, आ करिया चाय दे, अब तो काबू हमें गोरकी चाही। हाँ, तो अब हम करियो चले, हमें चले, कौनो बात नहीं। हमार बिटिया नाती नहीं बू पिए, अब हम चाहे पिए तब चले। अच्छा, अब इन्हें तो गरमा के पियौनी, केतना पियइहे बिटिया के? अरे, अपनो पियइहे, खाली गइया के पियइहे? तू पीबू का? रोटी में सान के खवैया हो का? काहे न खा सकी? कहा था गाय कह दो, तू अपने आदमी के बांध दे, दूध दूध भैंस दे है, अब का दे? तोहरे बापे कहे हो, तू दई दे हो दहेजे में भैंस, कुछ देहेस त नाई? हाँ, दहेजवा त गोरत रहलू, तू का करे बदे बनले रहलू? चाहे यस मेहरारू दे देस, काव काव दिन भर खाई ना होई। हैया, इतने दूध बचा लो। त नाई दे मुँहा में हमरे, बूढ़ा के मुँह ही फाट जाए। त देवैबू, उ रोवत रही। अरे बिटिया, हम गलती कई दे आजमगढ़ में बियाह कई के, जानू, कच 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 कई के हमार जीव खाए ले जात है कि। वही वाले बहुत बोलत हैं। आजमगढ़ में बियाह कर देलू, लायक पतो पाई गेलू, नहीं त पौले होतो ना, जौन बरवा बचल करिया ना उज्जर हो जाए। देख ले। पागल हऊ का? गोड़ दबावे कहे त मसक दीन, हम मजे के दिना तेल रगड़े, जानू। जौन हम पठहरे तेलवा? और का? हमसे कहलू है गोड़ दबावे के, हम सोची गटई दबावे के कहलू है, तो ऐसे हम ना दबाए। तू ढेर सोच ले तू, अगर हम जौने दिना बर्तन माजे के कहे तो चूल्हा अपने आप नाई पोत ले तू। दे दूध हमार बिटिया पिए। ऐसा ना साजिक चाय बनी, ठीक है? देखत है बिटिया, झटक के गई। तू ही देख लई, तहरे पतोहू हइन ने। अच्छा, एक काम कई देई का, तोरे रहत बे एक अच्छी खुशखबरी तोका दई देई। हाँ। बताओ, काव सोचे है हम? काव देबू? हमें लागत भैंस गोरू ये बनबू। नाही, दुनो जने के अलगाई देई सोचत ही। हाँ, तब दुनू मिला अलगे रही ने, तब सही करी। इन्हें दुनो जने के अलगाई देई, त एक आध महीना रहू। इन्हन के आँखी के समनवा रोज मटर पनीर, कबहूँ गोइठा, रिकवा, कढ़ी चावल, राजमा चावल, काबुली चना के छोला रोज बनाई बनाई खात जाई, तब इन्हें से समझ में आवई। और जब चली जाब तब? तब कौनो न पूछी, न उहे पूछे, न इहे पूछे। इहउ बात बा, तब त हमार मोय मोय हो जाए। ऐसे करे, एक मिला के मिलाए ले, चाहे छोटकी के, चाहे बड़की की। तब वो एक मिला के मिलाए रहा, एक मिला के निकाल दे, अलगे अलगे कई देबू, त एक हम जब तक हई तब तक नगद नगद खाऊ, फिर ओकरे में हो जाऊ त आपन जैसे मन तैसे खाऊ। छोटकी के अपने में ले लेत ही। उ त बहुत बोलत है, पाँय पाँय। बोलत नाई, जब ओका कहब ना, ले झुमका ले ले, झाली ले ले, पायल नकली दे देब ना, उ बहक जाए, पगल चोद हबई की। तब सही बात है। नकली चीज के दत असली देखात है। हमहू दू चार ठे लिया है नकली। हाँ, त दई दे, देखाई दे, अब लालच में आगे पीछे रहो छिया है। और जब काम निकल जाए तब दू। हाँ, एके ना चैनिये नकली ओका पहिनाई दे। ननद ननद कई कपड़ा लत्ता तोर धोए, बिटियो गाड़ पोछे। सही बा। हाँ। तब हेगी पहिनाई दी, दूसर निकाल दे। नकली पहिने है ना। हाँ। रुक, ए पतोहिया, इतनी यहाँ आओ। हे, ई कुल सोने के पानी चढ़ावा। रुक, ओका बोलावत ही ना। देख ले। गोड़े में मेहंदी लगाए लेथिन, एन्हन के ना जरत रहत है। अब वहाँ देख कर अब का होई गया? इहे सोचत है, एका विदा कई देई। हैं अम्मा? हैं अम्मा? खुश हो जाऊ। झुमका दा, दई देई कान एकर, देखा नकली बा। आपन वाली निकाल के दे, तीन तल्ला हवा, जो नैहरवा से पाए रहे। हाँ, हे दिया रहू है। हे दे दे भाभी। हाँ, कहा ना, ले, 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 ले। निकाल के। ओकर सुहगवा ले लेबे का? चैनिया है, बड़की मांगत रहे। चैनिया नहीं, झुमको जोन पाए है निकाल। दिया रहू है का? जोन नैहरवा से पाए रहे। हाँ, नैहरवा से पाए रहे, कुल तुहे बिटिया के दे दे। माई बाप दिहन हमरे खातिर, त अन्ना हम दे दी उठाई। रहू रे, जाबे जिनकर, एक डेढ़ महीना रहू। एक डेढ़ महीना कहने वसिया लाला यहीं पे। ओनहु बाहिन ना जा, का करबै? बोला लेना ओनहु के, अपने ओनहु के आदमी के। हाँ। बुलाई ली का हो? हाँ, बुलाई के आइने वासा ला ला, दोनों हाँ, ला ला, ठीक बा। दे दे, का दू बिस्सा रह जाई ही। काहे का के दू बिस्सा ले, वो पूरा ले ला। तब तोहन के जरी जाए दई देब त। बोलई और ना कहई में बड़ा अंतर पड़त है। आज के बहुत पूछत है ना, बिहान के जब हाथ गोड़ काम ना करे ना, त पतोहिए एक लोटा पानी दे। पतोहिए के हम पूछी ने। हाँ। अपने बेटी कि ना आउबे कि ना रे? आई माई। और का? तनी एक दिन बीमार होके देख लिया, कै दिन करिहे। ठीक बा, देख लेब। तब से हमार बिटिया करई लाए हो मर जाए। जब हमार दामाद कंधा दे। हाँ, दामाद है कंधा पैबू। चल रे। बेटवा के ना पैबू। चल। आउ हम तो चाय बनाई के पी, नाश्ता करी, इन्हन कैसे जराई दे। चल। ऐसा ना सुना, वो अपन बिटिया लेके जाए, हम तोर बिटिया ना देखब। जर सोलग के चली गइन है, जाई। या देखा हमार नातिन कितने अच्छे सोवता। इन्हन तो दुई मिली है नी नाक पैदा कैली, यही घरे के वारिस आई जाए। इतना खेत कियारी बा कुल के ले, इन्हन के ना होए तो हम तो बिटिया के देबे करब, चाहे ए जराई चाहे ओ जराई। सोवा बिट्टी।